ए बेटा, ए, रुको, रुको। चल, चल, अपने मौसी के नंबर दे। सरदार, बहुत गलत आदमी पकड़ लीन है। काहे के? ऐसे हम पूछे करे, मौसी नाहीं बाटे। अरे राम रे, जा, हट, भाग, भाग। चल। तू का चाहता भगवान, हम कमो ना करी क्या, भाग जाई घरे? एक किसान के दर्द ना समझत बाटा तू। रच्छा कह कमो मो कइ ले, कम से कम एक किसान के दर्द समझ ले। जैसे तू वहा भगवान, वैसे सार हमार बेटवा बाटे। तोहका देखे के बाद हमार शरीर गरम होइ जात है, बेटवा सारे के देखे हमार खून गरम होइ जात है। आजकल जुग जमाना केतना खराब चलत बाटे, बाप ही खेते में अटक मर जात बाटे और बेटवा सार पता न कहाँ घूमत बाटे। और सरवा जौन नइकी ओइलिए निकल गई है, पता न कहाँ लुप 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 करत रही। अब हाँ उहे बुढ़ाई जाई तब कही बाबू हमरे नाम से खेतवा कइ दे, हमहिन खेती बाड़ी कइ पाऊ। अब देखात नाहीं है इनके खेती बाड़ी में, हमहिन अटक के मरी, आय? जय राम शंभू भैया। जय राम, जय राम भैया। अरे शंभू भैया, तोहके देखत है सुबेरे से बड़ी मेहनत कइ डरत खेतों में हुआ अकेला ही। अकेला ही ना करत बेटौना सार, पता न कहाँ कहाँ घूमत बाटे, हमहिन करे करे। अच्छा, का बोउबा भैया एमे? अबके एमे सोना बोउब भैया। अरे शंभू भैया, का मजाक करता है? मजाक करता ही यार, एक तो ऐसे मूड खराब बाटे, तू आई गया बकवास करे। अच्छा, खट्टा जिन, चला बैठे ही, आराम कर लिया, बैठे। अच्छा। कौन बिया बोउबा भाई शंभू? अरे यार, हमने बताया नहीं तुमको। शंभू भाई, मेहनत करे के तोसी सीखे। एकदम मारे हाथ मटिया एकदम चूर चूर कर दीने हा। तू ही असली किसान हा। हाँ भाई, बीड़ी उड़ी ब्या तोहे पास? बीड़ी ना, सुरती ब्या। सुरती ये बना। हाँ, हाँ। एक सरवा बेटवा बाटे, उहे सार पता नहीं कहाँ कहाँ लकलकात रहत है, कुछ समझ से बाहर बाटे। एक ठे हमहिन अकेले खेते में परेशान होत बाटी, हम का करी, हैं? का शंभू भैया, का अकेले तू बड़बड़ाई जाता है? अरे यार, कुछ बड़बड़ात ना है, जौन एक बेटौना ना बाटे, पता नहीं कहाँ सार लकलकात रहत है। अरे भैया, आजकल जुग जमाना बदल गया है, कुल लड़के गाँव में नाहीं रहे चाहते हैं, कुल लड़के अब शहर में रहे चाहते हैं और खेती बाड़ी काम नाहीं करे चाहते हैं। हाँ भाई वाह, एकदम सही कहत है। कुल सोचत हन कहाँ कहाँ हम शहर शहर घूमी, नया नया शहर। ला, ला अपन है देसी सुरती, ला। ला, कहो तोहरे खेतवा सुने रहे नाका डकैत के कर्जा रहा। हाँ भाई, वो कर्जा त रहा जानता, ये अबकी अलुइये बोई के पूरे चुकाई देबे है। कर्जा चुक गया? अरे यार, कहाँ चुक गा? अलुइये बोई के जानता चुकाई देबे। अरे यार, कैसे तोहका बोवाई देस, बहुत खतरनाक आदमी है वो। अरे यार, तू एकदम पगलई बाटा, कहा तही आलू बोई के चुकाई देबे कर्जा। यहाँ ये बकवास करता है। चलो, चलो, ठीक, हम चलते हैं, अपन काम करते हैं। हाँ, जा, जा। चलो, जा। जय राम जी की। जय राम, जय राम, जा। अरे, ये का करता है? चोर रापटा मारा, बाहर निकल, नाचा लगे है। करे, कल तो मेला में गए रहे ना? हाँ सरदार, गए रहे। कुछ लइका नहीं? पैसे नहीं लइके रहे। ससुर नाती हम डाकू है, काऊ है? डाकू है। लूट लेके चाही, जबरदस्ती छोड़ लेके चाही। पुलिसवा ने इतना मोट मोट डंडा ले ले बैठे रहे, पीट गड़िए लाल कइ देते हैं। अच्छा, कुल बात छोड़, तोना नहीं खड़ा रहा, हम मूत का आवत ही। कहो, सरदार का करी, धाई धाई मुतई जात हैं। लागत सरदार के हाइड्रोसील भा बाटइ। हाइड्रोसील नाहीं भा बाटइ, हमका लागत सरदार बवासीर भा बाटइ। बवासीर का मुत्तियम होत है। तो आओ सरदार तो पूछ जाए। हाँ, तो पूछब। अरे, का जो टिपि टिपि करता है? सरदार के धाई धाई मुतई जात है। अरे यार, तोका से समझावे के पड़े, सुना। हाँ। हमें ही नाते मुतई जाइत है, अब है कतौ मार झगड़ा होई है, जानता है, मार पीट दई है, हम चड्ढिए मूत मारब। ओसी से सोचित पहले मूते रहा तो चड्ढी ना मूत, बेइज्जती ना है हमार। हाँ सरदार। आइडिया देखे, अपने सरदार को सीखत एकदम रह गया तुझे बुलबकाई। सरदार, अब हमहू मूत के जाब जहाँ जाब। हाँ, हमार आइडिया अपनावा करत जा करत। सरदार, जानता है तोहार धीरे धीरे ना तोहार दबदबा कम होत बाटइ। अरे तू कहाँ हमार दबदबा देखे, हमका हल्के में लेता है? सरकार, सरकार, रुक, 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 रुक। हाँ, हाँ, ठीक, ठीक। देख, एका बोल संता दबा, गोड़ छुअत ना ये देखे। हाँ, हाँ, सरदार। हाँ, बोल का बात है? सरदार, उ जौन आपकी खेतवा शंभुआ ना ली रहा कर्जो पे, हाँ, हाँ। अभी तक आप कर्जो देस नहीं ने। नहीं तो? अरे, उ सरवा अपने खेतवा में आलू बोवत है। का वो आलू बोवत है? हाँ, सरदार, हाँ। रह जात उनका ससुर को हम बताई थे। वो हमरे खेत में बोवत है, हमार पैसा नहीं देन। ससुर पिलंडी भरे का आदमी, हमका देखे तो कितना बड़ा गुंडा है। हाँ सरदार, हाँ। हाँ, तो घबरा देन, तोका हम इनाम देब और बहुत बड़ा इनाम देब। हाँ, हाँ, सरदार, सरदार, जल्दी चल, जा। तैयारी कर, कुल मिले, चल रे। चलो। चल। दबदबा था, दबदबा है, दबदबा बना रहेगा। मुक्ति करत रहे, मुक्ति करत रहे, मुक्ति करते रहेंगे। ई का है? दबदबा है। दबदबा है, ई मुत्ती का है? सरदार, चल। बेटा, ए, रुको, रुको। चल, चल, अपने मौसी के नंबर दे। सरदार, बहुत गलत आदमी के पकड़ लीन है। काहे के? ऐसे हम पूछे करे, मौसी नाहीं बाटे। अरे राम रे, जा, हट, भाग, भाग। चलो, चलो। हे, हे, रुको, रुको। हम मूत का होते, तुसे लखत रहा। ए, ए, का हो? वार लग, वार लग, दो मार। अरे नहीं ते। का सरदार, का बा, का बा? का बा? अरे यार, का तोर हम दगा रे? सरदार, हमसे कहाँ रहे? हमसे तू उधर लखत रहे। अरे सारा दकवन गड़िए के लगे दका दुका भगा है। सरदार, तू कहाँ लखत रहे? हमसे वहाँ लखत रहे। तो ना सारे कुल गलती, सारे ना लखने पे हुए। सरदार, तू एक पड़ाका डेराई, तब ना कहबे दबदबा था, दबदबा है, दबदबा बना अरे तो यार, पता नहीं कौन पछवा दगा भगा, का करी हम, हमार कौन गलती बे? नींद भरे पड़ाका डेराई जाबा, तब ना बेस का बस उसी अच्छा, ठीक है, केहू काहे दिन चल। चला ठीक बा, केहू ना बताओ। का यार बाबू, जीव दे दीन है तू खेतवा में। का करी यहाँ, गली गली लकलकात हा, घूमत हा, एका नाई करे के बाप के सपोर्ट कही दे यहाँ, का खेते में सपोर्ट, काम करी। सपोर्ट तो करते ही, कहते ही हमरे नाम कर, चला बेच दुनिया दारू पी जाई। भाग इधर, ते काम करे आए, कहीं खेती बाड़ी काम करे आए, हाँ, हाँ, दारू करे पी आए। नहीं, हाँ? करे, करे आए, करे आए। ले का कुदार करे पकड़, चल गोड़, गोड़, खेत बना। ससुरे घूमत हन गली। घूमत ना, निपोरत ही। तो मारा पास दे करो कहीं। आए गोड़बा, हाँ? ए, गोड़ा तो मार। का रे शंभुआ? समझ में ना आवत तोहरे। मालिक का भा? बाबू ना हो, ये बोई बुलाया है का? चुप सारे, सबसे बड़ा ठेकेदार हैं, गुंडा हैं, समझा? दार हमार ठेकेदार ना हो, हाइड्रो सिल्क दुकान है ने। हाइड्रो सिल्क ना है, बाबा सिल्क दुकान है। हाइड्रो सिल्क। चुप सारे, चुप। का हो, तो कहाँ सुने आलू बोअत हमरे खेतवा में, हाँ? तोहार पैसवा आई। सरदार भाई, आलू ये भी एक बात दे दियो पैसो ना। बाबू, तू कितना कर्जा ली ना, आज खेत बेच के पैसे दे दिया। ए, कौन आई? हमार बेटवा है सरदार। एक शांत कर, सुन, हम ओका ना दे, हमें आज पैसे चाहिए, आज। सरदार, आज पैसे नहीं मिल पे, आलू बोए के बाद में। कैसे ना मिले पैसे? सरदार, ई आलू आलू करत हन, जानता है? हाँ। चाहे नईकी बेच के दे, चाहे पुरनकी बेच के दे, एक काम करता हन, जानता है? हाँ। इनका ना मार देता, ओकरे बाद आलू ये बिन के बेच लेत। तोरो बतिये ठीक है। आलू आलू करता हन, पेल के इनका कचालू कइ देता है। तो मुँह तकला से होई, मार के हाथ गिरा सारे। ठीक सरदार। मार, मार, मार तो ना, मार। रुक जा, रुक जा। बाबू, हम तोका कितना बार समझाए ही कि होस कर्जा जिन लेवा करा। यहाँ तू मर जाबा, हमरे मुँह में कुल कर्जा है, कैसे चुकाउब हम? नाका डाकू हम तोहरे साथे, मार हमरे बाबू रे, रुक जा, मारा। रुक, रुक, रुक। हाँ। ये गुंडा बने लायक बाप ने बाप, बहुत सारे टीम नहीं। हाँ, मार, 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 मार। अरे भैया, छोड़ दिया। अरे भैया, मर गया भाई। डाकू साहब, डाकू साहब। जवन आधा पैसे बचे दे दिया हम। अरे, तू देखा जिन तोहार आलू, तू एक खेत पूरा कर ले बोआ। हाँ। लेकिन एक हम मार गया रहा। मारो, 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 जल्दी मारो। मार, मार, मार। ए, ए, क्या करे? भाग, भाग। चलो, ए, अरे। अपना, अपना के काम कर दे अपना। अरे बाबू, चलो। तोरे तेरही में पनीर बनवाई बाबू, खेत बेच के पनीर बनवाई बाबू। अरे बाबू, तू तो चला गया बाबू।